रहा, पार्टी रही। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, अरे, कहा तो काहे मारती है रे? अरे, अरे, हम कहा तो छोड़ दे। अरे। दारू पी के हमको पागल बना। ए घर के मनई पता नहीं केतना खात हैं। दू दू कढ़ाई सब्जी बनाई, एक पतीला भात बनाई, एक तसला रोटी पोई तो जाए के अघात हैं। लागत बा घर के मनई उपवास करे रहत हैं जैसे 2-4 साल से। कहत ही, खाना ले इहो धोइ ले। खाना ले, जल्दी आई, क्या बात है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। जब से हमार बियाह भवा ना, हमार जिंदगी नरक होइ गई बा, इहे जान ल्या। बर्तन माज माज ना हाथे के रेखा मिट गया बाटे। सोचे रहे कोनो बड़े घरे में बियाह होए, एकदम महारानी तरह बन के रहबे, मगर ये नौकरानी के तरह हमार किस्मत ना बा। कम से कम नौकरानी के पेमेंट मिलत, पैसा मिलत, हमका उहो ना मिलत। हम कहत हई भाई, देखा ज्यादा हियाँ टी टी करा जिन। ये हमारे चार आदमी अगर सुनिहे तो अच्छी बात ना बा। भले सुना, चार आदमी जरूर सुनाए। अरे रहाई दे, बर्तनवा हम माज लेत ही। पोछुआ के लगाए फिर? अरे हम सब कइ लेब, लेकिन गाँव ढिढोरा न करा, जानती है कि नाहीं? नाही, चार मनई जाने, जरूर जाने तहार करतूती। अरे इतना महंगे का बर्तन आवत, नाश कइ देबू तू, बताओ बैठी यहाँ। बर्तन एक तो बहुत ध्यान बा, हमहू अपने पापा के बहुत दुलारी बिटिया रहे, ना जानत रहे हमार किस्मत फूटी बाटे। अरे किस्मत फूटी बाटे, तोहरे बापा ही तो आ रहन रिश्तवा देखा कि हमार बाप का रहन है। जब तो हमरे पापा देखे आए ने, पता लड़को परदेस में रहते, कंप्यूटर चलावत है। कंप्यूटर ना, तोहरे बाप का सुनाबा ही ना है भा, स्कूटर चलाई थे। तबे स्कूटर के ना हमार जिंदगी होइ गई फट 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 फट, इहो जान ल्या। एकदम बर्बाद होइ गई। सारा बर्तन माज के चूल्हो सहित बता देत ही। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। का बताई हम, का जनी कहाँ हमरे पल्ले ई बान्ह देहन लाई के बाबू हमरे। गतिया, बाबू देखइ चार बात और सुनावइ, सारे मेहर गुलामी करता है। अरे जो खाए पछताए, जो ना पाए वो ललचाए, दूर से लगता है ये मीठा कड़वा लड्डू प्यारा, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। का हो, तू बर्तन माजता? ए हो गाँव वाले। अरे यार, ए भाई करा का है कि भैया जौन आटा ढिंढोरा पीटत है यार। अरे तो यार, तू बियाह करे है बर्तन माजे बरे? अरे बर्तन माजे पर जात है तो का करी यार, तू तो यार हियाँ आ जौन आटे गोहार लगावे। अरे देखो सब छोड़ा यार, आओ चला बगिया में पार्टी है आज। पार्टी? हाँ। देखो भा, हम तोहरे से एक पार्टी में जाब। काहे? नाही भा, देखा बा, परसों लियाई के रहा, कहे चला जौन आटे खवाओ पियाओ। भा, हमरे सब केहू खा पी ले जात है, हमार जेब खाली के भेज देत है। अरे नाही यार, आज हम खर्चा करब। अब यार, कैसे विश्वास मान ली? अब चलबे तबे विश्वास होए भाई। अब यार, का बताई यार। अच्छा, कथक पार्टिया है? अरे, ये ठंडा नमकीन है और का। ठंडा नमकीन? अब बियर पीबे तो उहो मंगाई दे। बस उहे बियर है सही है। तो चलते ना यार, आओ चला जाएगा, सब छोड़ा यार। बस 2 मिनट रुका है, आया देखा। अरे, एक बात होइल है। कहाँ चले? होई गया, होई गया, फुस होई गया। जान ला बम के बाती में आग लग चुकी है। अरे, मतलब ये है, देखा तो है, अब विस्फोट होए वाला। तू कहाँ आए बाटे, आए? अरे, यहीं आए ही। का करे आए बाटे? तू का जहाँ जाए को जाए, कतो जइहे ना। अरे, हम कहा था तनी धीरे बोला। तू बोले जिन तो चुप मारे रहा बस। ये उठल्ले के चूल्हा है, सो जहाँ मन का वहीं पड़ा रही है। देखा, हम कहते उनका जिन बोला, हमका बोलना चले, समझ दिया कि नहीं? उनका तो बोलती नहीं, तोका तो कूट ही डाला बाबा, हम यो जान ले हा। अरे ज्यादा दिमाग खराब कर देता हूँ। महारानी, पहले बतिया सुना। हम कहते तू निकला है। अरे भौजी, बगिया में पार्टी है बस, और कुछ ना। हाँ, पार्टी दे आओ, ठंडो पी के आवत ही बस हम। अब एक शर्त इहो लगी रही, जेकर जेकर अगर मेहरारू देखे में खूब नीक रहे ना, हाँ। तो पार्टी में जाए से ना रोके। वाह। आ तू बेकार हो, रोकबू इनका? नहीं, कोनो बात ना, हम बेकार है सही, मगर इनका जाए ना बस, तू निकला हियाँ से बस चुप मार के। एक बात बताई, जा भाई। कैसे जाबे? रुक जा, तोका हम बतावत है। खत्म। ए भाई, बाय बाय, मेहरारू गया, टाटा, कुछ हमका लागत गुड बाय, मार खा जाओ, हम गया। चलते हैं। अरे यार, ए भैया रे, कहो ए? कहाँ लियाए देंगे? रुका तो तोका हम बताइत है। ए, का होय, पगहा होगा, हैं? अरे हम कहा तई बर्तनवा कैसे मांजबी जौन पहिनाइ देतिया? बर्तन हम माज लेब, तू घूम घूम ना अपने मन के होई गया बाटा, चलबे? अरे जा, जा कहा तई तो। हम कहा तो उबे तू हेमन। अरे यार, पार्टी रही। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बताओ राम की मर्जी, रस्सी में बहने कोनो फायदा ना बा, नजर हटी ना, दुर्घटना घटी ना। आज लौट के आए तो इनका हम बताई, इनका हिसाब किताब ना आज हम बराबर कर देबे। चोन्हर भाई तू? हाँ भाई, बोला। तू यार हमार पक्का दोस्त है, समझे? हम दोस्ती करब तो तुहिन से करब और साली से केहू से न करब, समझे कि ना? बतावा, इतना गद्दार, हाँ, कल्लू के ले गए, चला पार्टी कीन जाए, वो आए नहीं यार। यार रमेश भाई, तू हमसे दोस्ती ना करा यार, हम दोस्ती लायक ना बाटे। काहे? यार रमेश भाई, हम बहुत गरीब मनई। अरे यार, कितना गरीब है तू? यार भैया, ई फोन देख के हमार औकात पता लगा सकत है कितनी बड़ी है। तू यार कीपैड मोबाइल देखा, गरीबी साबित करता है। है ना, ले तू हमारा एंड्रॉइड सेट यार। अरे ना यार भैया, हम ना लेबे। अरे ना यार, ले यार। अरे ना यार भैया। अरे यार, ले। अरे यार। कहो यार, इतना गरीब है तू, चड्ढक जेबो ना सिया सकते? यार भैया, तू चड्ढक जेब सियावे के बात करता है यार, हम नीचे कच्छो ना पहने ही। हटा यार, बहुत बेकार है। चला पहले तो कुछ खियाई पियाई है, आवा। चला। बस हो यार भाई, अकेले अकेले यार। तू हियाँ जा यार, पहले तू पार्टी में बैठल है, हइये ना, ना समझे? अरे काहे ना बैठल है यार, ऐसे बात करता है यार। अब आए तो हम यार कौन साइजे चार डंडा तुहूँ लगाए, हम लगाए, समझे था ना? अरे यार, ऐसे कैसे लगाए दे यार, तू यार सबसे यार ये कहा था यार। हियाँ से उठा यार, तू जा मेहरारू लूंगा, मुही बैठे रहा बस। कहो कैसे मेहरारू के लूंगा में बैठा बे यार हम? ऐसे हड़कउआ करते यार, तू हम हड़कउआ करते, हम बिगड़ते हैं। हड़कावे के बात छोड़ो यार, हमका लागत तू मटरुआ से कहि देहा का आवत की यार कि मेहरारू उनके बमकी रही। हाँ, कहा भैया। ए यार, तब उ साला रास्ता में यार बउआल खड़ा कइ दे रहा ना यार। चल लौंडा और रहन सारन गाँव के जान गए ना यार। ला गिलास लावा यार। दे दे वो आए हैं, पी ले। हम ले। का ता यार, जैसे मतलब हमका कौनो ऐरू गैरू समझे आ सकते हो। यार भाई यार, दिलदार आदमी है। हाँ भाई यार, पियत है, दिलदार है। हाँ, तो रोज हमार ना पियत रहे, हाँ? 50 रुपये लिख ठंडा लाए दे यार, जौना दुनिया भरे कानून बतावता है यार। एक काम कर, धई दे। ले। ले ले। नमकीनिये ले। तनी दे यार, तो हंसी मजाक होत रहत अपनी जगह। भाई, इस तरह ठंडा हम कबो ना पिए रे। अबे साले, कहाँ एका पकड़ पाए गया यार, फटीचरवा के सारे। अरे हम सारे जाने हैं खा पिए भी, लेकिन हम बहुत बड़ा भिखारी है। ए यार, का बताई, एके हालत बहुत खराब ही है। जानता ही, देखे भाई। देखे, हाँ? ओ, दारू चलत यह गर्मी में। रुका रहत बताए भौजी से। यार, गर्मी में का आनंद कुछ अलग ही रहा। मैं बियर सीयर होते यार, तो फिर दूसर बात है यार, नहीं। जे ठंडी में मेहरारू का आनंद अलगे रहत है, वैसे इहू का आनंद अलगे रहत गर्मी। तो यार, मेहरारू ठंडा का यार कॉम्प्रोमाइज करत है यार। यार, ये ठंडी ज्यादा पड़त ना, लगे रहे से शरीर गरम होत। बहुत तू जने फेंकिन दे यार। हाँ? एक पीबे ना। ना है यार। अरे यार, अब ये गिलासा फेंक गया यार तुसे यार। अरे हमार खड़ी बा। अरे हिसाब से के यहाँ पहुँच जाए। अच्छा लगता नहीं, तनी ले। अपना ढेर ले ले, देखा। अरे भाई यार, देखा जे बांटा तू ज्यादा ले। इतनी देर होइ के निकले, अबे लौटे के नाम ना लेत बाटेन। आज वो लौटेन तो उनका हम बताई, एको हड्डी गोड्डी उनका हम सोझ रहे ना देब। ए भौजी, भैया दारू पियत रहे वहीं बैठ के। का भैया? दारू पियत रहे। ई बात सही है? और का, एकदम 100%। तो समझा ना पाया तू, हाँ? नसाए जात हैं, थमाइन के मारे लागत हैं, का करी? अच्छा रहा दा, लौटे दा तो उनका हम बताई। अबे तक सोचत रहे को हड्डी रहा दे, अबे को हड्डी ना रहा दे। ए, ए, सुना, सुना पहले, कहाँ घुसे तू, हम चला था। अरे, अरे, का बा? तू दारू पियत रहे बैठ के? अरे, के कहा त राम दारू पियत रहे, बताओ तिया, वहीं बैठ के ठंडा पियत रहे है। उ ठंडा रहा ना? और का? चलो तो हम ठंडा बाय बाय, टाटा। अरे, नहीं बता दे का? अरे, अरे, कहा थे काहे मारती है रे? अरे, अरे, हम कहा थे छोड़ दे। अरे। दारू पी के हमको पागल बना। आवत जा, हेमू ना तो तोका हम बताई। आई, बहुत मारे बाबा। अरे, अरे यार, काहे, काहे मारता हो? तोहरे वजह से हम मार खाए इतना तेज। अरे तो यार, का जरूरत यार, जब मेहरारू मनसेधू झगड़ा होत यार, तो बीच में झांका ही का करे करे है? अरे तो मारे जात रहे, हम कहते हैं देख ली, मजा आवत है यार। हाँ तो लैला मजा करे रे लैला, ई तो का यक्का डंडा पाया, हमार का हाल भया, मुरब्बा हो गया है साला। तू तो भले पाया, वही लायक है ये यार तू। अरे यार, सारी गलती जान ले तोहरा यार। कौन हमार गलतिया है? यार, तू ठंडा पियाए न होता गुरु, तो हम मार न खाए। अरे यार, ठंडा पे पर काहे मारी फिर? पता नहीं कहाँ से यार जान के। अच्छा, हमार भाई करवा हमका लागत साला देखे रहन, उहे आइ के बताइस होए कि दारू पियत रहेन। कहत यह दारू पियत रहे तू बैठ के। अरे तो यार, उनका ठंडा और दारू ना जना। अब यार का बताई, का जनी कहाँ सार देखिस, हमका लागत ओकरे सारे एक दिन अवधि पकड़त काम रे भाई करवा। मिल जाए ससुर के नाते तो उनका हम लतियाऊ बल भे भाग लेहन जान लेवे। लाल हो गया यार, एक पाए। एक काम करा, तू तोहार दी तेल लगवाए लेबे भा, हमरो लगवाए दे, चला। हम काहे लगवाई? जा, मेरा तो मालिश कर दे और। अरे भाई, चल बे, चल अगर ना। जाब तो फिर लतियावा जाब, बल भे कहाँ जाई? न हो, चला जाई, ठेका ही एक दवाई भाई है बस, और कौनो दवाई ना। इसे निकल जाई।